यह देखो, सात घड़ी भर सूतत है, उठ रे। अरे उठ जाओ सुअर, दिना भर भैंसा के दिन सूतत रहत हो। अरे बाप। कौनो काम धंधा रहत नाहीं तो सूती तब का करी? मने पूरा दुनिया में बिया बोवत है और तै सूतत है, सोए काम चली? जाए के बिया उआ लइके आओ, कम से कम बोवा जाए, धान वान नाहीं बैठावे के का? बाय बप्पा, हम नाहीं जाब बिया लावे। अरे जल्दी से उठ जाओ, नहीं तो अबे मार के ही सोटवा से गँड़िया लाल कइ देबे तोहार। अरे का बात है थेलावन? अरे काहे ललकवा के एतना दाँतत हो भइया? अरे कुछु नहीं भइया, दिन भर सूतत है और रात भर का जानी का वही मोबाइल मा करत है। हरदम रतिया भर वही मोबाइल में बिजी रहत है। हो, आजकल के ललकन में यह तो सबसे बड़ी कमी रहत है। रात भर बाबू थोना, बाबू थोना तलत हैं। अले एकल बियाह कलवाई दियो, ई तुरंतै थुधल जाई। हाँ। का बात करत हो काका? हम अभी शादी वादी नाहीं करबै। हे थेलावन, हम्मे तो लागत है ई तोहार ललकवा होबे नहीं करे। मने का मतलब का है तोहार? तू कहा का चाहत हो, ई बताओ। अले तुथू नाय, मुँहे हुए निकल जात है तब तात ली। तोहरे मुँहा से ऐसे ही निकल जात है, कहियो तोहार यह मुँहा तुहे लाठी खवाई। हाँ, जाने रहे हो। देखो, देखो, तोहरे चक्कर में यहाँ फिर हमार लड़का सो गे रे। अरे उठ जा रे, उठ जा, उठ जा तनिक। अरे हम कहूँ जाब वाब ना यार, काहे परेशान किहा? अरे ससुर सन्ने से चला जाओ, धनवा खरीद लाओ, नहीं तो अब्बे लठिया लाठी मारब, अब्बे सोझाई दियब मारत मारत तुहैं यहीं। अरे यार, हम तुम्हें समझाए थन कि धान वान ना खरीद पाइब, तब तो हमरे पिंडे पर आओ। मने तोका पाल पोस के भैंसा घत कइ दिहेन, अब तोरे होते हुए हम जाई धान खरीदे? आय? हाँ तो ताब है, लइता थई तो कहत है, तला दाव कहूँ बहुत दूर दाइक है, यहीं किनलवे तो दाइक है, तला दावो खाली नथला तलत हो। अरे जेकर पीर वहीं जाने और तू भागी जाओ ऐसे, नहीं तो अब्बे तुहें लाठिया लाठी मारब। पूरे गांव के लड़कन का तू ही खराब करिया हो, हमरे लड़का के तू ही बर्बाद। अब हम ता बिदालित है, हाँ? बताओ तो तनिक। जब देखो तब उहै ताश, उहै ताश, उहै ताश। लड़के गांव पूरा बर्बाद होइ गए। ते थिथावा, अरे तू सिखायो, तू और के सिखाई? तू ही तो हो सिखावे वाले पूरे गाँव के लड़कवन का। अरे यार बप्पा, लाओ पैसवा, जाई धनवा ले आई, नहा तू हम्मे जिए नाय देबो। अब लियो, हम यन्हे पैसा दिए, इतना बड़ा पाल पोस के कई दिहा हम। तब मने पैसवा नाय देबो तो खपटा दे के लाई? हाँ, हाँ, दियो पैसवा, दियो। काहे ना दियत हौ? अरे तू चला जा ऐसे, नहीं तो यही लठिया खोंस देब अब। अले तो हले लठिया खोंसत पहले हम तला नहीं दाबे, बहुत बड़का लठिया बना हौ। हाँ, हाँ, चलो काका, हम आइत है। हैं? आइत है? अरे कहाँ? मने धनोक बीवा ना जाए खले, कहा तो ना जाई। अच्छा बैठा रहो, पैसवा ले आई। अत्था बत्ता तलित है। हाँ, हाँ, काका, चलो, चलो, आइत है। जय हिंद दोस्तों, वीडियो आप सबको कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी है तो वीडियो को लाइक करो अभी के अभी, और जो भी हमारे चैनल पर नए हैं वो भाई चैनल को सब्सक्राइब जरूर से कर लो यार, बहुत धमाकेदार धमाकेदार वीडियो आने वाला है। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।